इतना गुस्सा लाग ना, बात बुढ़ऊ के मार गाड़ मुड़ फाड़ देता। इतना बड़ा हमार नुकसान करवाए दिए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये बुढ़वा एक नंबर छेड़ा के, तनको लाज शरम बा? बतावा, यहाँ ही खड़े हो का करता? आज इनका हम बतावा। ई बतावा, तहार छिलरपन छुटे वाला ना, जहाँ ना तहाँ रगड़त रहत तन से, छिलरा हमेशा छिलरा। मौसी के लीलगाह ले जाए, का तै देखी रे, आय? जो करत रहा, और का करत रहा, का देखी हा? मतलब अब हम चक्कू से का कही जात, थून और रसरी ना काटी, आय? करे? हर जगह का कही जात है, यही कुल तोहरे नजर आवत है का? आय? जैसे ही रात भर निहुराई के लागत देत, उहे कुल देखे में आवत है, समझ में आवत है तोहे। ई का देखत है, आय? कहू तो खोल के दिखाई देई, आय? ये लड़का छिनरा नहीं तो, एक नंबर छिनरा। एक चीज बताई देई, अगर गरम हुआ ना तो या बगले सरसों हो, कहा तीम घुसाई के वहाँ टेढ़ कई देई तो। अबे साले। देख तुमसे छिनरापन जिन करा करा हमसे, हाँ? पहले छोड़ दे। छिनरापन जिन करा कह दिए ना। छोड़। कौने काम से आई है, काम बोल। काम ई है, हाँ, तू कल गया, हमार बच्चा खाए चला आया, ओकर पैसा दा। देखा, पैसा ले हम जाब ना, पहले पैसा तुरंत तबे जाब ना, जाब ना आज। तेरी मौसी के लीलगाह ले जाए, कल तो हम मुर्गा अपने घरे बनाए रहे, खाए है, तेकर बच्चा कब खाए चला गए? पगला यही का रे? तोहरे घरे हम का करे खाना खाए जाबे, हम अपने घरे ना खाए लेबे, और अपने घरे खाए हैं हम कल। खाना खाए ना का थी बच्चवा, बच्चवा जब खाए गया, बेचारा तुरंत तुरंत मर गया। का हो गया? मर गया और का हो गया? हमें पता ही रहा हूँ, जौने हिसाब से ओके ओढ़ाए पहिनाए रहू, ओकरे बाद जब पैसा सबकर दलाली खाए नहीं बू, तो बच्चा का जिए? बतावा, हैं? बच्चा जिए ना, तू गया काल ना जिराए का आया हो, ओके हमें लागा कुछ खिजाया पियाया है, और वो तुरंत ही एक घंटा बाद मर गया। तोहरे कुछ काम रहा तो भाई मरने मरत ना हो। एक चीज बताई देई, कब हम तोहरे बच्चवा के छुए रहे रे? हम तो खाली गए हैं, देख के आए हैं ना। हाथ में सामने ना छुए होबा ना, आड़ी बगले आड़ी, मतलब आड़े ओड़े छुए होबा। हम खाली तोहरे घरे गए हैं, पैसा, मतलब बच्चा मांगे हैं, तै ना दिए, तो हम डायरेक्ट चला आए। तो हमें का जरूरी है कुछ करे के? वो हम ना मानब। तू गया है, देख के आया है, तोहरे आँखी में धसत रहा होय, तू चाहे जब भी गया हो, कुछ खियाए पियाए के आया, चाहे नहीं चाहे ओकर कस के मार के आए होबा। एक चीज बताई दे, ई कुल काम हमसे ना होत है, समझी? और का कही जात है, उ वैसे मर गया होय, आई हो, हमें बतावे, हम कल तोहरे घरे से आए के बाद हम चला गए रहे रिश्तेदारी, आए आज सुबेरे। हाँ, तो मार के गए होबा रिश्तेदारी, कि हमार नाम नहीं लागे, कि न वो तोहरे लागे, कहाँ से तोहरे काम हऊ? हाँ, तो जवन उखाड़े को जा उखाड़े ला, ठीक है? हाँ? हाँ, आई हो। और हम कुछ तो तना गुस्सा लग जाए, बता दे भाई। बात आ गई ना, बाहुबली ढेर जिन बना, हमहू जब बाहुबली बनाई लागब, तो हम है ना गड़बड़ाई जाए काम। अब देखा, तोर खसियो कैसे जियत है। तो अपन खसी जियाए देखा। जवन उखाड़े को है ना, जा उखाड़े ले। अपन खसी। ना सधले तिहार। बे कौन है बे? ना मोती उतर। कोई देख के चला करा, आग बुझो चोट है। ना तोई तिया थिनाल। खिल गई इतनी धुंधल। कैसन छिनार? ए भौजी, यहाँ आवा। दंदलवा में तोहू तो बुलाए लहू मिले भी ना था। हाँ, बुला रहे तो गाड़ मरवाई, जा मरवाई ले, जा। तो है पूछा था एलिया एकदम उलट की गऊ है, मतलब उलट की आवत हो तबई तहत है। लादा तो तुल ताम चलवाई आवत हो ता। तू करबा? करबा? हाँ भौजी, बला बलिए कहत हूँ, बला अच्छा बात तो हूँ, आवत ना तब तुरंते ही पेलवा पिथवा। माई के चोदो। नंबर तो सही है। नंबर तोली भौजी, उ तो मजाक करत रहे, ओइठे हेलिया थे दंगलवा में एकदम हलियली बन के कैथन निकलू है, कुछ बात रहा का? हरियरी बन के निकले, हाँ? हाँ। बुढ़वा किहाँ गई रही। आय? आज बुढ़वा आए रहा हमारे दुआरे, और कौनो आज बुढ़वा किहाँ? एक जन तोरा गाँव में छिन रहा बुढ़वा हा, पिलके दादा। अच्छा, काल आए रहे हमारे गाँव में। तो है पता ही नहीं ना। अले भौजी, ओथे का कले पति गऊ, हमथे पति हो तू, का कले ओकले किहाँ गले? पहले बात सुनो, गए आ जा काल हमारे यहाँ, हमारा बच्चा देख के गए, तुरंत खाए के बच्चा हमार। वह गए रहे, हमके पैसे चाहे, बच्चा हमारे, जो मर गया। तवन बत्ता? जो बच्चा हमार रहा, बियाह नहीं भैंस बकरिया। मर गया? हाँ, नजरिया एक आगे बुढ़वा, कि कुछ खियाएस ओके, कि ओकर नटई ऐसे से कस के बांध ना है, अब पता का कहीं ना, हमार बच्चा मर गया। अले नाही भौजी, ऐसे केहू केहू के बत्ता माल दे? और ओइठो भी कलिया बुढ़वा पता नहीं कहाँ थद थवल के हमें लागत अपने थथुलाली गल हाँ। ससुरारी नहीं, कतौ रिश्तेदारी गया रहा, लेकिन ना, उ 3-4 दिन से मार करत हमसे, उ वही मारे हुए, उ हमसे ना जीत पावत, तो यही नाते बच्चा हमार मारे हुए। भौजी, ओइथे का कले, ओथे लला थू, लागत ललाई में ओथे मजा आवत है का? थोली भौजी। लेकिन भौजी एक नंबर है, अगर कहियो मौके साथ मिल जाती ना, तो हमहू कांड कइ लेइत। अबे साले। तै आइबी कि नहीं आइबी? आय? कौने स्थिति से हम आए बाई इतना दूर जंगले में, तैके आवे पड़े। टमाटर हो, ए टमाटर, एके ना, इनके भेजे रहे, जा बच्चा मर के गाड़ आवा, लेकिन पता न कौने लागत हो, पता न कहाँ चला गए विदेश गाड़े के भाई, तक गाड़ का अइबे, अगर पता न का जाने कौने लोग चला गए। एकदम हमार मूड बिगाड़ दी, बढ़िया हो, कहिके चाहे जौने हाल में आवे पड़े, तो आवे पड़े। अच्छा। तैके पता हो, अपने भौजी के हम चूतिया बनाए के यहाँ बैठा बाटी अबे तक। हमें बहुत समय होई जब के तैके हम फोन लगाए, तब से हम बैठा जंगले में। इनके हम कहे बच्चा गाड़ तुरंत आवे ते चाहे जौने हाल में आवे, आज हमार मूड खराब हो, एकदम मूड खराब। ते काली आवे बस, हम कुछ ना जानी। हाँ, आवे बस। हम अगोरा बाप, जब तक ते आइबी तब तक हम घरे जाब ने। तोहके घरे हम लियाए चलब। हम घरे लियाए चलब। ई बतावा। आय? ई बतावा, तू इहाँ आइके कौनी बेला से, तू कौनी बेला से इहाँ का करत हा? बच्चा गाड़ दे भौजी, कब्बे आई नरवा में गाड़े है। हमरे दोस्त के फोन आई है, बतियावे लागे हम। दोस्त के फोन आ गया और का कहा है कि जल्दी आवाए, जल्दी आवाए, हम जाब ना घर जब तक तय आइबी ना, ना। अरे उ लड़का रहा भौजी, ओके हम बोलावा कि बाका जल्दी आवे, हम जा बाजारे कुछ नाश्ता। उ हम सुने हैं लड़का रहा, कौने जुग से हम हेरत हई तोहके, तू कहाँ, कहाँ रहा? भौजी रुका, फरसवा लेता आई, फरसवा छूट गया वहीं करावा में। फरसा छूटा हो जाई, लेते आई। और अगर जहाँ फरसा हेरा गया, तो होके हम फरसा कहीं तो के ना काटे, कहाँ फिर तू? समझा? का हम बताई? एक न काम नहीं, धंधा, और तू आए के। अबे साले। अले त मतलब तई तथा बिना हमें बुलाए ले है, हमले घलवा कहीं आए है, तई बुलाए है त? चूतिया सारे ते अबही का आवत है? तब है? का फसाई के बोलावत है, ते अबही का आवत है? तेथा बिना? बच्चा गाड़े के रहा हमार। अच्छा, उहे जौन भौजी तू तहत लहू त? वो बच्चा हमार जब मर के रहा, भेजे रहे गाड़े भी, कब्बे से इनका खोजत है, कहाँ है, कहाँ है, लेकिन ये और के यहाँ मेहरी से बतियावत रहे। गाड़े के बाद एक तो फोन लगावत रहे हैं। अले त का तो फोन लगाए रहे? नाही, हमें ना फोन न लदाए रहा। और का कले एके तू तोदत रहू? का करत रहे? एके का कले तोदत रहू? तोदत ना रहे, खोजत रहे। हाँ, उहे का कले एके मतलब तोदत, एते खोजत रहे। हाँ, तोदत रहू। अबे साले। चापे नाही है, चापे भी तो खोजत रहे कि आके चाप ले। ए भैया, तोर बियाहवा कहिया भले ता पहिला गे। भौजी का कहे समझे है? का कहे समझे है? चापे के। चापे मतलब खाए बदे। उल्टा सीधा अरे समझ में तू आवत। हम्मे का पीटे था उ? चली भौजी। उल्टा सीधा समझ में आवत तब साले बत्ता गाले भी ना हमें बुलाएला, बस साले। तू चला घरे, चला घरे तो हम मरम्मत करते, चला तू पहले घरे। चला, चला तोके हम बतावत ही। ई बतावा, तुरंत एकदम बकरी लेके जा, चराई का, तब आओ खाना खा, तुरंत जा। लेकिन एक मिनट, फरसवा? जब ले चली आई, फरसवा वहीं छूट गया ना। यहाँ फरसा हेरान, फिर देखा तो कब कैसे बताई? अच्छा, तू कहाँ जब लेके आओ, पकड़ के जा, हम। फसल लेके आवा और तुरंत आए के तुरंत बकरी लेके जा, चराए के आया तब खाना मिले। तब खाना बचे न। तुरंत एकदम। खाली घूमिया ही हवा, एक काम धंधा। ए, त मतलब, ए भौजी, उ तमतला कहाँ गए? ओके कब्बे से हम तोदत हई, ना मिलत हउए, दाए के रहा बोकली तलावे ना। तू हमेशा टमाटर के तोदत रहा था, हमेशा टमाटर के तोदत रहा था। उहे हमेशा अगवा पीछे काम में रहत रहा था, हो कैसे घूमत रहा था? नाही भौजी, तोहले का तू गदब बतियावत हो? उ त हम तमतला के तोदत हई, बोतली तलावे बिना ना, तब कहाँ गए दाई बोकली तलावे? जब खोजे वाला भाषा ना आवे ना, त यूज करे ना, त हेरे वाला कहवा का, हेलत है। हाँ, हाँ, भौजी, हेलत है। हेलत है। कहाँ गए उ तमतला बोकली तलावे जाए का? टमाटर का, हाँ, पहले फसल लिया, तब बोकली चलावे जाए। अच्छा, तब ओके कह दू ना, बलम बाबा ओली आए, हम ओले जात है ना बोकली लेके। हाँ, ठीक है, दा। ठीक है? दा, हाँ, दा, दा। तू तुरा हो नहीं ते। ए भौजी, एथे ना, तो बात पूछे ते लहा। ई त हाथ ले ना, अबहीं तोहार बहिनी तहिया आई हैं। अबे साले। मतलब धूमे तहिया आई हैं। का करबा हमरे बहिनी के? दैथे का हो गई ना, पूछत लहे। हाँ, तो पूछा था, अबहीं 2-4 महीना बाद आए, अबहीं ना आए इतना जल्दी। ए, तला तब तक हम 2-4 महीना में नया नया अपन ड्रेस बनवा ली ना। उ ड्रेसो का करे तोहार? मतलब बनवा के देबा का? नाही, पहिनब त देतिहे तहिया, हाँ, एक नंबर के दीदा पहिन। हाँ, एक नंबर के। जा, तुरंत जा। दीदा है, बोले बुद्धि ना, दीदा है। A few moments later. बाप रे बाप, इतना खतरनाक गाड़ी, बाप रे बाप, इतना तो ना गरियावे चाहे केहू के। भौजी, कहाँ जात हो? पिछुआ रहे भाई, पकड़ी के लगवा का भा? कुछ सुनू है? कुछ सुने हैं? नहीं। तोहके इतना गरियाल गरियावत बाटे बुढ़वा, बहुत बेकार बेकार गरियावत, सुनबू त कान फाट जाए तोहार। और सुन ले का कहत रहा हो। का? कहत हउए, अब की तुमके बकरी धनवाए बानी, मिल जाए अब की औरई धनवाए। ऐसे कहत रहा? अरे इतना बेकार बेकार क्यों गाली दे अरे तो यार? फिर आवे तो उनका, उनका आज नहीं हम धनवाए दे पाए। पहले हम, वो मतलब मेरे नजर के सामने अच्छा, पड़ जाए। पूरा गाँव गरिया इज्जत ले ले तब तू ओके जाबू मिले ओसे। कहाँ बा? अरे तो गाड़ी तो घर को याद बाटे वारे। एक काम करे, चला, चला देखी कहाँ बा। आ बता। बतावा, बतावा, केथन के गरियावत रहा? आय? आय? कैसन तैके गरियावत रहे रे? करीब मौसी के लील ले जाए, हाथ तन कंट्रोल में करे रहा कर। हाथ ना तो अपने मुँह कंट्रोल में करे रहा करा। ये बतावा, गरियावत रहे, नहीं बतावा। काहे तू इतना गंदी गंदी गाली गरियावत, बतावा तू? तोके लाज शरम ना लगा गरियावे के? तैके सारे अब हम मारब ना, और दू बित्ता छोट हो जा। जौन कहा रहे ना कि अब की बकरी का करे? बकरी धनवाए, अब की आई तो धनवाए दे। ओ, हम तो ही धनवाए दे भाई, समझे ना, ज्यादा बोल। अरे तैके ना गरियावत रहे, लीलगाय पड़ा रहा खेते में, हम ओके गरियावत की जात रहे। अच्छा, तू ओके गरियावत की जात, ओके तू धनाई पाइबा? अरे सारे, वैसे हम गारी देत रहे। आय? अब तू सामने पड़ी हो ना, इना ते इनके बोली ना आवता। तू सरऊ झगड़ा बहुत, बाबूजी। बहुत लगावत है, आय? झगड़ा लड़ाई है ना। हम सारे लीलगाय गरियावत रहे, के गरियावत रहे, आय? नाव ले गरियावत रहे। भौजी, हमें ना ऐसा लगा तोहई गरियावत है ली। नौवा लिहे रहे। नौवा, नौवा, नौवा लिहे रहे ना। बाकी तोहार नौवा ना ले रहे। हाँ। और गरियावत है, बार बार चाप गरियावत, इतना गरियावत है। नौवा ना ले, तब बूढ़ा पता नहीं कौनी ओर उपारे चली जात ही। यह बाटिन बतावा। एनहू त ना चुनौटी भुनौटी लेके चल देइहें खेते में ना, कहिहें धाई देई उही। जब चलिहें त पूरा बोरी बिस्तरा बांध के चलिहें। ए बूढ़ा, यहाँ आवा तनी। आवा बैठा, बड़ा काम काम करे रहा तू, आवा तनी। तू बैठा। तो ना, हम काम करे लागब ना, तबे तोहरे अकताहरी बैठा पहिले। अरे राम रे राम, करिहइयाँ टूटी जात है। उपारत हम है, करिहइयाँ तोहार टेढ़ होत है। अच्छा, कौनो बात नाई बूढ़ा, का गुस्सात हऊ? चला आज वैसे तू बतिये बोल दे। अरे, कौनो बात नाई, चला आज कड़ू के तेल गरमाई के ना पूरा तोरे देही भर ना मालिश कर दे, टेंशन जिन ले। मालिश करे के हम नहीं। काहे गुस्सात हऊ यार? हम कहाँ गुस्सात है? अच्छा छोड़ा, चुनौटी निकाला तई सुरती बनाई। का करे चुनौटिया लेहे चली आवत हू? चुनौटिया सुरतिया खाई थे का घरन धई के आई? तो हम ना खाइत का, कम से कम घरे रहाई दे तो के। ले देख चुनौटी ना, इतना उभरे के नाई है। दा, अच्छा। अरे तो का कही जात, तो बनाए के अपने टोकवा में गठिया लेवा करा ना। बनावा सुरती, गठियावा सुरती ना खाई जात। अच्छा, अच्छा। तो बनाई, तू खाबू? बनावा। अच्छा, ई कहत है बूढ़ा, सरसैया बहुत ज्यादा होइ गया का अपने खेतवा में? सरसैया में हरियर खियावे तो छीटे रहे। अच्छा, अच्छा, उपार ले, उपार ले। और ई कहत रहे ना, अबहीं कहे रहे, एकरी मौसी के लिलगा ले जाए, हऊ प्रदीपो बाबू। हले है इधर। ई कहत रहे ना, ओकर बच्चवा लागत जौन बियान रही बोकरिया ना, उ मर गए। उ काहे के? पता ना, उहे गए रहे हम बच्चा आने, तो उहे आए के हमसे मारपीट कर लिहस, कहा तो तोहरे नाते हमार बच्चा मरा, तू ही कुछ खियाया है। ओकर नसिया ओसिया दाब त ना दे रहा? पगलई हउ का बूढ़ा, हम ओकरे बच्चा के छुइले ही ना रहे, त हम का करे ओकर नसिया दबाई? तब इतना दिन त ना, इतना दिन त ठीक रही, ना मरी। तुहू मतलब हमरे ऊपर शक करत हो का? मतलब के जाने टोय टाक देखत रहा हो, ओकर नसिया ओसिया दब गए। अरे नाही बतावत हउ ले, ओकर नसिया ऐसन जनात है कि हमही सही मार दे है, तुहू न गजबई बतियावत हो एकदम। तोहरा शक हमरे ऊपर हमेशा रहत है, ओकरे की नाई। अच्छा चला तब हमें तनी उपार लेवे दा। आज हमरे शीत लग गई हो, बुखार हमरे चढ़ा हो। तई देखी, अरे हाँ बूढ़ा, तू तो गरम होइ गया हो एकदम। एक काम करा ना, तू उपारा, उपारा जिन जानो, चला तोहे तुरंत ठंडवाई पहिले। उपारब ना तो भैंसिया हमार काव खाए, हमार पड़ियवा काव खाए, बोकड़ी चिल्लात हइन काव खइहैं। मतलब बुखारी से गांड फटा चली जाता, लेकिन तोहे ई चारा के रखा, भूसा ना खाई लेइहैं। अपना ना खाब चले, बाकी उन्हन पेटवा भरे के चाहे। अच्छा, ई बतावा, अगर मर जाबू त ई कुल लेके जाबू का? जब मर जाब त देखत न रहब। यही के नाते हम कही थे तोहई कि जब तक जिया आराम से ऐश से जिया, भैंस बकरी बेच दे आराम से, हम खसी रखे, खसी से आराम से उतना पैसा आवत है कि तू और हम आराम से खाए पी सकी थे। भैंस बेच देब त कहाँ से हम सुरती सुखक पाई? गजब हऊ, तू तो दिन भर डोलते टहरत रहत, हम कैसे मांगब? दिन भर डोलत टहरत रही त हम त चाहित कि तोहरे लगे एकदम हमेशा बैठा रही। बेचा बोकड़ी भैंस, हम बोलावत है ग्राहक आ जाई। बेचत है भैंस और तू आराम करा, हम दोनों जने आराम से आराम करब। खसी है गई है, कमाई के देते ही है। तो 15 दिन में 1000 हमें चाहे। 15 दिन में तू का, 10 दिन में तू ले हमसे 1000। हाँ, चला दे दे, कुला कोर्स। चला ठीक है, हाँ, बेचत है भैंस। एक काम करा, हे लेहे चली कि लेके अइबू? रहे दे, हम उपारब ना, तब लेके ठीक है, उपार तू जिन, चल तू अब घरे। अरे, अब आई गए, थोरका और उपार ले। उपार ले, उपार के तुरंत आवा घरे, ठीक है? हाँ, चला ठीक। हाँ। तो भाई लोग, वीडियो होइ गया एंड। बताओ जा कैसे रहा, कमेंट जरूर करत जाए और और लाइक भी कर देत जाए। सब्सक्राइब, शेयर करे ना भूले। और भाई लोग, ऐसे ही सीरीज के पार्ट टू पार्ट आप सबके मिलत रही। पांचवा पार्ट रहा, एकरे बाद अब और धमाका ऐसे होत रहे हर पार्ट में, ठीक है? और एक बात ये भूलत जा, हमारा चैनल पर रमेश निषाद 123 सब्सक्राइब कर ले जाए भैया लोग। जे जे सब्सक्राइब करे ओके ये अड़हुल फूल देवे एक। और भाई लोग बताई देई ना, एकदम तगड़ा वाला मेहनत होता, भले से कुछ भी हो जाए, कंटेंट जरूर डलाए और जरूर आप सबके देखे के मिले। और जान लेहा कि देखत है इतनी ठंडी पड़त है, लेकिन मेहनत एकदम जारी है और लगातार सीरीज में पार्ट टू पार्ट आप सबके मिलत रहे ना। बोला, तू बोला यार कुछ। बाय सभी लोगों से। अबहीं कहाँ है यार, बोलबई ना करी। इनके बोलिए ला होते हैं। बोला यार तू। साले इनके मारे आवत बस। स्क्रीन देखा लगा हो, जेके जेके लेके एक नंबर माइक हो देखा। अच्छा भाई लोग, ए, हमार प्रचार ना करेंगे तो माइक प्रचार। जैसे यूट्यूब पे तोहार हो गया, जैसे यूट्यूब के जो वीडियो बनावत है भाई, ओकरे लिए सही बात हो गए। ग्रीन आरो के माइक एकदम मस्त मस्त ऊपर लगा दे, स्क्रीन पे चलत हो, ऊपर क्लिक करबा, तुरंते फ्लिपकार्ट पे चला जाए, ओके जाए के आराम से खरीद सकत है। स्टैंड भी लगाए है बढ़िया बढ़िया, तो जवन अच्छा लागे जाए के ऊपर देखत जाए और खरीद ले एक नंबर, और वीडियो बनावा जाए, वायरल हो जाए। खरीदे से पहले हमारे सब्सक्राइब कर ले जाए सभी। हाँ, जरूर, ठीक है। मिला नेक्स्ट वीडियो में, ऐसे ज्यादा तड़कता भड़कता, तब तक के लिए भाई लोग देखत जा, मजा करत जा।